अरे जवन बारिश होत है बम्बई में, यहाँ देखत है। का भैया जजमान? अरे भैया पंडित जी आइए, का लागत? अरे आवा, आवा, आवा महाराज, आवा, बस, पालागी। बैठा, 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 बैठा। और बतावा पंडित जी। और सब ठीक है ठाक चलता भैया। पंडित जी बड़ा दिन बाद आया, का बात है, आजकल दिखाता ही नाहीं है। अरे का बताई, बड़ा बवाल चलत है, जानत है आजकल पंडितन के बड़ी दुर्गता बा। कहो पंडित जी, और एक बात बताओ हमें, रिद्धि सिद्धि मंदिरिया पे आप रहत रहा, हम कई दाईं गए मंदिरिया पे, आप दिखाता ना मंदिरिया पे, कहाँ रहत है? अरे भैया, मंदिरिया पर रहत रहे, लेकिन यह समय मंदिरिया पर नाई है। काहे के? मंदिरिया पर दिन भरे में संझा से लेके सवेरे तक जान लग 25-50 रुपया के कभौ काल मिल जाता, कभौ काल ना मिलता। जब से वही राम मंदिर का लफड़ा चला बा, चोरी वाला, हाँ, हाँ, हाँ। तब से कौनो पैसवा ही ना चढ़ावत हन जजमान। और का करी, जौन बा ऐसे दिन भर कतौ यहाँ कतौ वहाँ, जौन बा जजमानन के यहाँ बा, अपन घूम घाम के भाई पेट तो भरे के परे। बात तो सही है। लेकिन पंडित जी एक बात बताई, आप बुरा जिन मनिहैं, आप श्रेष्ठ हैं, आप सब हमार गुरु हैं, आप ही सबके बतावे रास्ते पे मार्ग पे हम सब चलित है। और अगर आप ही सब उदास हो जइहें, आप ही सब यही तरीके से पीछे हट जइहें, तो हम सब कहाँ जाबे? अब देखा, बिना पंडित के, बिना गुरु के मंदिर शोभा ना देत महाराज। बात तो सही है। आप वह रहत रहा, सेवा सत्कार करत रहा, जब जात रहे मिलत रहा, प्रसाद देत रहा, हम सब जात रहे, आपसे आशीर्वाद लेत रहे हैं, कुछ ज्ञान लेत रहे हैं, लेकिन अब आप ना रहता, सूना सूना जान ले, नीक ना लागत पंडित जी, आप सही बतावत है। हाँ, लेकिन खाए बिना तो कुछ तो चाहे। अब भाई जब ना चढ़ावा चढ़ता तो दिन भर हमारे जजमानन के यहाँ जाए के मंगहे के परे ना खाए बिना भाई। नाही पंडित जी, यह चीज आप गलती करते हैं। आप भले श्रेष्ठ है, लेकिन इतना हमहू पढ़े लिखे है पंडित जी, आप बुरा न मनिए, आपके हम सही बतावत है कि हम जहाँ तक जानकारी हमरे बा कि धर्म के हिसाब से आपन कर्म इंसान के करे के चाही, आपन कर्म इंसान करे के चाही, फल की इच्छा प्रभु के ऊपर छोड़ दे के चाही। एक ठे चौपाई सुने होंगे गुरुजी, अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलूका कह गए सबके दाता राम। तो गुरुजी, अगर आप सच्चे श्रद्धा से, अपने धर्म कर्म से, सच्चे मन से अगर प्रभु की सेवा करत हैं मंदिर पर, तो सुबह से लेके शाम तक भगवान आपकी व्यवस्था जरूर करिहें। आप कभौ भूखा न सोइहें, इतना आप समझ लें। एक ठे चींटी के तो भगवान कभौ भूखा रहे ना देतेन, आप कितना बड़े शरीर देहें तो कभौ भूखा रहे देइहें, आप कितना विश्वास बा? बात तो सही है। बराबर। तो यही नाते से गुरुजी, आप बिंदास मंदिर पर रहें। अरे क्यों न रहे, हम सब आपके जजमान बाटी, हम सब तो कुछ न कुछ आपके जरूर देब। भूखा मरई देब आपके लागत हम सब? इतना भक्त बाटेन, तू सोचा कि कहत हैं कि राम मंदिर में जब से चोरी भव, ओकरे बाद गिरावट जरूर आइ, लेकिन आज भी भक्त आंख बंद कइके भगवान के श्रद्धा पे, धर्म के नाम पे पैसा चढ़ावा करत हैं। आज भी करोड़ों रुपया चढ़त बा वहीं, इतना कुल होए के बाद भी। तो महाराज, यही नाते से आपसे विनती बा कि आप मंदिर सूना न करें, मठ सूना न करें, आप वहाँ बैठें और सेवा सत्कार करें भगवान के। हमहू सब आइब, आपके कभो कोनो कष्ट होए तो अपने जजमान के याद करी, हम सब कौने दिन काम आए। बात तो आप सही कहत है, लेकिन जब से राम मंदिर में चोरी भई बा, हाँ, तब से जौन जजमनई आवत हैं ना, हाँ, हाँ। ऐसा दृष्टि से देखत हैं हमारे पचन के, हाँ, हाँ। कि जैसे लगत है हमहू पछे चोर है। यह से जौन बा अपने आप के बहुत बड़ा वो गंदगी महसूस होत है जौन बा। नहीं, नहीं गुरुजी, गलत बात है। देखा, जब आप मन से साफ है ना, तो ससुर कही तो आपके केहू कैसे देखे, कौनो दृष्टि देखे, ओसी कौनो मतलब नाई है, लेकिन प्रभु की दृष्टि आपके ऊपर साफ होके चाहिए। आप गलत नाई है तो भगवान आपके ऊपर कभौ गलत दृष्टि न बनइहैं। और जे आज गलत देखत हैं ना, इनहू से दृष्टि बदल जाए। हर पंडित चोरे नाई बैठा हैं, उ पंडित थोड़ी रहन, सब ढोंगी रहे, पाखंडी रहन, जे चोरन चोराई कौन केहन जौन मंदिर में इतनी बड़ी चोरी, उनके सबके किरौना परे, सर के मरिहे देख लिहे ही, ऐसन दिन आए। और जांच बैठी बे केहू बचिहे न, एसआईटी की टीम गठित भव उनके सबके ऊपर, यूपी पुलिस एक्कौ जने के छोड़े न का जान ले गुरुजी। और आप एकदम बिंदास मन से जा महाराज, सेवा करा प्रभु के, आपके केथा के दिक्कत, हम सब बाटी, हम सब कौने दिन काम में आए। चलत है जजमान। अच्छा गुरुजी, ठीक है। अच्छा गुरुजी, एक मिनट, हाँ, एक आप ले लें। अच्छा। ठीक है, हमार सेवा समझ लें हैं। ठीक है गुरुजी। अच्छा। चलें गुरुजी, जय श्री राम। जय सिया राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री